अम्मा बोलो, बोलो, का कइ जाए मोटकी के साथे? मार दिया जाए कि छोड़ दिया जाए कि काट के बहाय दिया जाए? कौन सलूक किया जाए? बोलो अम्मा, आज जौन तू कहबू तौन होई। नाही अंगनू बेटवा, काटो पीटो ना दादा, खाली बस दुई तीन सोटा मार के इनके जौन चर्बिया बाटे कुल मोटपवा झार लियो, झार लियो अंगनू बेटवा। बहुत सताए हैं तोहरे महतारी का तोहार मेहरारू। ए बुढ़िया ढोकची, जौन तू हमरे मर्दा से आग बोए है ना हमरे खिलाफ, हमार मर्दा हमें ऐसन खटिया में बांध के हमें मारत बाटे और तू मरवावत है जौन तोहरे करेजा पर ठंडक पड़त बाटे, ई बहुत बड़ा गुनाह करत है। अगर हम अपने पे आए गए ना तो छोड़ब नाही, छोड़ब नाही दोनों जने का। जेल के रोटी खाबो जिंदगी भर दुई के दोनों जने, जानी बूढ़ा, एका जान लिहो, नाही तो खोलाए दियो हमें, खटिया में से खोलाए दियो। ए बड़े जने हे, ई ना जाने कि बड़की दीदी अकेले हैं, हमहू ललका दीदी इनके साथ मा हैं। कहित हन हमरे बड़की दीदी का छोड़ दियो, छोड़ दियो, अत्याचार ना करो मार के उनके ऊपरा, नाही तो भोगबो, भोगबो दुई के दोनों जने। छोड़ दियो हमरे बड़की दीदी का, नाही तो अब्बे फोनवा लगाई पुलिस इंस्पेक्टराइन मैडम के पास मा। छोट समझ के तोहरे दूनो जनी का सइड़ियाए हई, ओकर ई मतलब नाही है कि तोहरे दूनो जनी का हम छोड़ दियब। ऐसन टिपिर टिपिर बोलबू जो, तो अब्बे दुई खटिया और लगाइब, अब्बे दुई खटिया और लगाइब और तोहरे दूनो जनी का बांधब। नाही तो जहाँ खड़ी है ना, वहीं खड़ी रह चुपाई मार के। ए बड़े जने हे, हम उ बड़की दीदी नाही हन जो डराई जाब तुमसे, धमकियाए भर नाही। हमरे सबका छुई के देखा, छुई के। अब्बे एक्के फोन घुमाए के देरी बाटे, एक फोन घुमाइब अब्बे हमार नैहरा वाले आए के पूरा खानदानवा टूट पड़े। जनतो नाही हमार नैहरवा केतना बड़ा बाटे, अब्बे हड्डिया गोड्डिया मिली नाही बूढ़ा और तहार। बड़े जने का जान लियो, बहुत इज्जत जोगाइत हन। देखो अंगनू बेटवा, ई तीन के तीनों मिली नकटिनियन के, ऐसे बाजत हईन तीनों मिली एक गुट होई के। अरे बड़ी बजिन्ना हईन तीन के तीनों मिली बजिन्ना। अम्मा हो, तू टेंशन ना लियो, ई कुल जौन है ना मोटकी हुए मोटकी, ई मोटकी का हम जो सुधार दिहेन ना, तो ये दूनो मिली अपने आप सुधर जइहें, अपने आपे। तू टेंशन ना लियो, हम मोटकी का अपने तरीके से सुधारित हन। ए अंगनू दहजरवा के पुतहु, तुहे भगवती माई हेंगाए के लइके चली जाए, हमें का सुधरबो? पहिले अपने आप का सुधारो, अपने आप का। मेहरारू के इज्जत करे का सीखो। इहे कुल तोहार माई सिखाइन है, तो इहे कुल सिखबो। पहिले अपना सुधरो, तब हमें सुधारो। हम का बिगड़ा रहेन रे मोटकी, हम का बिगड़ा रहेन? तू अगर सही से रहा ना तो हमें बिगड़े के जरूरते नाही बाटे। हमरे ना रहे पे हमरे महतारी का तोहरे सब इतना सताए हयू, आय? तोहरे लोग के इतना हिम्मत होई गए रहा कि हमरे महतारी का खा पानी ना पूछो, मरे का अगोरो, हाँ? काहे नाही तू ध्यान दियत रही हमरे महतारी के? बोल, काहे नाही ध्यान दियत रही? लागत है ना तू बाती के मनई नाही, डंडवे के मनई हयू, डंडवे के। बिना सोटियाए ना तू सुधरबू नाही। ए बड़े जने, तोहार माई 2 साल के बच्ची नाही है, जौन उन्हें गोदी में लेके लुलु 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 कई के खाना खवाई पियाई। दियत रहन टाइम टाइम से हमरे सब खाना पानी, जैसे होत रहा ना तैसन परस के थरिया भर के दियत रहन। खाए के थरिया वहीं सरकाए के ओलग जात रहन। और कैसे झूठ बोलत हईन कि नाही खाए का पावत रहन, बिना खाए ना ऐसन ये फूल के गुब्बा यस भयन ना। हाँ बड़े जने, बूढ़ा ना बहुत झूठ बोलत हईन। अपने सोच लियो, हमरे सब खाना पानी इन्हें ना देतन टाइम से खाए पिए का, तो ये ऐसन रहतिन, झुराए जातिन झुराए। देखत नाही है कैसे गलवा अलवा झूलत बा मोटापा से। आय, अरे जौन कहत रहिन तोने भर बनत रहा, बिना पूछे हमरे सब एक कप चाय नाही बनावत रहन, तोने पर कहतिन हमरे सब इनके बतिये नाही मानत हन। का सुनत हन अम्मा? आय, ई का सुनत हन? ये सब कहत हन कि पूछ के खाना पानी बनावत रहन, तैयार होते खाना तुहे परस के दियत रहन, तो काहे अम्मा झूठ बोलत हयू? अच्छा अंगनू बेटवा, तूहू आपन रंग देखावत हो, हमें विश्वास रहा तोहरे ऊपरा, लेकिन तू हमार विश्वास तूरत हो। आय, तू इन्हन के ऊपरा विश्वास करत हो, मने हम महतारी होई तोहार, तू हमरे ऊपरा भरोसा रखबो, हमार बात मनबो कि उहे सब जनी के बतिया सुन के हमसे लड़बो बेटवा हमार? आय, ऐसन कुल तू करबो? अरे हमार अम्मा, तू काहे उदास होइ जात हयू? हम तोहार बेटवा होई ना, तू हमें पैदा किहू है, हम तोहार बात सुनब, इन्हन के थोड़े ना सुनब। तू टेंशन ना लियो अम्मा, उदास ना हो। हम तो डराई गएन दादा कि हमार बेटवा हमार बतिया नाही सुनी, अपने मेहरारू के सुनी, लेकिन बची गएन। अरे झूठलो बूढ़ा, तू केतनो रंग बदलत है ना, भगवाने जानत है। गिरगिटवा जेतना रंग बदलत है, वैसन तोहरो रंग बाटे, बुढ़ंचो भतार काटो। सुन लियो अंगनू बेटवा, तोहरे मेहरी के जबान सुन लियो, कैसे तोहरे समनवा पट पट गरियावत बाटिन हमें। मोटकनो भैंसियो गदहियो चुप्पे रहियो, नाही तो अब्बे यही बेटवा से मुँहे मुँह मारब, अब्बे बतिसिया कुल बहरे निकल जाई। तू हमरे समनवा हमरे महतारी का गरियावत है रे मोटकी, तोहरे इतना लाज शरम नाही बाटे? आय मोटकनो भैंसियो घोलरा हथिनंदनो। हमार बतिसिया तूर देबो, आय? तोहरे माई का हम गरियाए का दिहन, तोहर बड़ा पिरात बा, बड़ा मिर्ची लागत है, दहिजरू के पुतहु नास काटू। अब तू का करत हो, हमें खटिया में बांध के मारत हो, ई बड़ा नीक काम करत हो। खोल भर दियो, खोल भर दियो, अब ना दोनों जन का हम चढ़ी बैठन ऊपरा कचिया निकाल लिहन, तब का कहो, खाली खोल भर दियो हमें। ए अम्मा, ई मोटकी भैंसिया हथिनंदनवा ना, अइसन सुधरे वाली में के नाही बाटे। एका सुधारे खातिर हमें कुछ औरो तरकीब करे का पड़ी। का अंगनू बेटवा, का ई दूसर कोनो तरकीब करे का पड़ी? एतना एका डरवावा जात है, मारत है, तब्बो नाही सुधरत बाटिन। अब का करबो? दूसर बियाह करब अम्मा, दूसर बियाह। मोटकनो के सौतन तोहार दूसर पतुआ लइके आइब। ई का कहत हो अंगनू बेटवा, दूसर बियाह करबो? हाँ अम्मा, दूसर बियाह, दूसर बियाह कइके लइके आइब। हमहू मोटकी से गए हन बहुत कचाए, अब तोहरे खातिर नई पतुआ लइके आइब, अइसन कि तोहार सेवा पानी करे और हमरो ख्याल राखे। ई मोटकी का ना खाली आपन पेट भाटे से मतलब रहत है, हमसे, तुहसे और परिवार से नाही मतलब है एका। तो अब मोटकनो का हम दीत हन छुट्टी, जाए के अपने नैहरवा वहीं रहाए, इन्हें बिहाने के बिहान ले जाए के छोड़ के आइत हन, और परसों शादी कइके लइके आइत हन हम दूसर मेहरारू। ए माँ, माता जी, हे भगवान, ई कुल देखे सुने से पहिले हमें उठाए काहे नाही लियो? अब ये कुल बाकी रहा हमरे जिंदगी में देखे का। अब सौत लइके आई है हमार मर्द हमरे खातिर ददई। हे भगवान, हमें उठाए लियो। हे भगवान, हमें उठाए के लइके चलो दादा, ई खटिए सुधा। अरे हमार बड़की दीदी, सम्हारो, सम्हारो अपने आप का ये दीदी हो। ससुइया बड़ी मन बड़, हमरे मर्दा से मरवावे। ससुइया बड़ी मन बड़, हमरे मर्दा से मरवावे। ससुइया बड़ी मन बड़, मर्दा से मरवावे। मर्दा के मारे हम ससुरु लगे गईली, वही मर्दा के मारे हम ससुरु लगे गईली। ससुरु हर जोतन पैना से मारे, ससुइया बड़ी मन बड़, मर्दा से मरवावे। ससुइया बड़ी मन बड़, मर्दा से मरवावे। तीन के तीनों जनी चुप्पे रहा, नाही तो अब्बे मुँहा पे ला लाए के ना टेप चिपका दिया, टेप, जान लियो। ए अंगनू दहिजरवा के पुतऊ, जोन हर बतिया पर हमरे सबका डरवावत है, धमकियावत है ना, जोन कहत है अगर दम बाटे ना, तो कई के देखाओ, कई के देखाओ, देखी मोटका के समनवा तू कैसे आवत हो कई के दूसर बियाह, कई के देखाओ पहिले हमें। तू हमें ललकारत है रे मोटकी भैंसिया, हमें अंगनू का? अरे जोन हम बोलित हन ना, उ कई के देखाइत हन। अब कई के देखाउब शादी दूसर, और तोहरे सामने आए के खड़ा होउब, देखित हन तू हमार का उखाड़ लेबू। अरे जा फटिया कमीज, दूसर बियाह करिहें, दूसर बियाह। हमरे यस रहा जन तोहरे पर आइ गए और केहू ना आई तोहरे पे। ऊ तो बिहान बताई के आई के नाही आई मोटकनो। चल अम्मा चल, अब दूसर पतुआ, दूसर मेहरारू हमरे सब दूनो मिला लइके आवा जाए खोज के, चल। भैया लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।